दोस्तों, मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। तो दोस्तों, आपकी शिकायत थी कि कोई लंबी कविता नहीं आ रही है, तो आज आपकी शिकायत हो रही खत्म। आपके लिए मैं लेकर आ गया हूं एक धमाकेदार कविता, जो लंबी भी है और मजेदार भी है। तो बिना देर किए चलिए शुरू करते हैं। रहा राम सुहावन के लड़िका एक, नाम रहा उके दूधनाथ, उमर रही उके 24-25 साल, भले मानुसन से रहा उके साथ। और पढ़े लिखे रहा उ मतलब भर के, खेती बाड़ी उ करत रहा। पढ़े लिखे रहा उ मतलब भर के, खेती बाड़ी उ करत रहा, और जाए सकत रहा वहू दिल्ली बम्बई, रहा एकलौता यही से घरे उ रहत रहा। और रहे राम सुहावन बिरादरी भरे मइहाँ बड़ मनई और बहुत मशहूर। उनके लड़िका दूधनाथ के बिहाव के चर्चा होए रिश्तेदारी में खूब दूर दूर। और रोज बैठे उनके द्वारे पर चार आदमी, कहें कि काहे देर लगाए हो, होई गवा है जवान जहान लड़िका तोहार, काहे ई का बैठाए हो। और मुस्कियाए के कहें राम सुहावन, कोई ढंग के रिश्तेदार आवे तो, मुस्कियाए के कहें राम सुहावन, कोई ढंग के रिश्तेदार आवे तो, हम तो बैठे पसेरी ढमढ़ियाइत है, कोई बराबर के रिश्ता लावे तो। और भगवान अस दिन देखावें, हमहूँ चार जन के द्वारे हाथ धोवाई, जिंदगी भर गए हन हम सबके बरात, हमहूँ नीक बेकार आदमी का बरात ले जाई। और आइ जाए घर मा कुल लक्ष्मी, दुई रोटी हमें खवावे, सून सून लागत है घर कुरिया, पोती पोतन के मुँह हमें देखावे। बिच्चे में टपाक से बोले भग्गन, सुना अकौना वाले आए रहे, बड़ी पार्टी है, उन्हों के 5 किलो लड्डू लाए रहे। राम सुहावन बोले, पार्टी तो रही बड़ी, लेकिन वे रिश्तेदार नाई हैं ठीक, हमें धन दौलत कुछ न चाही, बस बिटिया मिल जाए हमें नीक। उई दें चाहे हमें कुछ न, खाली हमरे बरतिहन के सेवा कइ दें, धन दौलत न चाही हमका, खाली एक मुट्ठी भर माटी के साथे बिटिया दइ दें। तो भैया राम सुहावन लड़िका के बिहाय का अरमान सजाए रहें, अपने खेत पात और लड़िका के बड़ई मनई मनई से बतुआए रहें। बस उनके जिंदगी के यक्के काम बचा रहा कि लड़िका दूधनाथ के बिहाव होइ जाए। बस उनके जिंदगी में यक्के काम बचा रहा कि लड़िका दूधनाथ के बिहाव होइ जाए, नीक नीक आइ जाए घरे पतोहिया, फिर ई प्राण चाहे खोइ जाए। और जो भैया अपन सोचा होए लागत तो ई दुनिया चल ना पावत, ना तू लोग सुनत होइतू और ना कोई अपन दुख तुहें सुनावत। वह हर जस दूधनाथ है लड़िका के नाम, वैसे है वतना गोर, उके अस सुंदर कोई न होई, उके सुंदरई के चर्चा है चारों ओर। और खूब करत है किसानी के काम, उ पसीना खूब बहावत है, पहलवान घस देही है उके, उ नाही कोई सतावत है। और जब पहिन ओढ़ के चलत है उ धोती कुर्ता, जब पहिन ओढ़ के चलत है उ धोती कुर्ता, मेहरुएं तकते रह जात ही, कतना सुंदर है ई लड़िका, सब खीस काढ़ काढ़ बतुआत ही। और घर मा कौनो भौजी ओजी नाई है, यही से दूधनाथ मेहरुअन से बोलत लजात हैं, जैसे सुनत हैं अपने बिहाय के बात बिटियन घस शर्मात हैं। अतने बड़े होइ गए हैं दूधनाथ, कौनो बिटिया से नाई है अभी तक बोले। रिश्तेदारी नातेदारी मा देखते हम उमर बिटियन कइहाँ मन मारत हैं उनके हिचकोले। पहिले टीवी सिनेमा नाई चलत रहा तो लड़के बिटियन से ना अतना बतुआत रहें और ज्यादातर के यही हाल रहा, लड़के सब बिटियन घस लजात रहें। और उ साइत नाच और नौटंकी के रहा अपन जमाना, हीरागढ़ के नौटंकी नाच रहा उ साइत जाना माना। और रहे उन नौटंकी मा कुल 30 आदमी, मोटर से वह आवत रहे, साथे नाचे वाली छह पतुरिया साथे वह अपने लावत रहे। और जहाँ होत रही उ नौटंकी हल्ला महीनन से होइ जात रहा जवार मा, 200-400 मनइन के बात न करो, मनई देखे आवत रहे हजार मा। और जौन मेर नाचत रही पतुरिये और ऐसा खेल लगावत रहे, हंसत हंसत पेल फूट जात रहा मनइन के, जोकड़ यह मेर हंसावत रहे। जे देख लेत रहा उ नौटंकी नाच सालन नाय भुलात रहा, महीनन गाँव के हर कौरा पइहाँ मनई मनई सब वही बतुआत रहा। और सज संवर के जब पतुरिये स्टेज पर आवत रही, जवानन का का बताई, बुढ़वन का लौंडा बनावत रही। और जब शुरू होए नाच उनके लौंडे सब सीटी खूब बजावत रहे, जे मांग तमाकू खाए हमेशा उन्हू 5 के नोट देखावत रहे। और ई सब तो रही भूमिका, अब मेन कहानी पर आइत है, कौन घटना घटी दूधनाथ के साथे, तूका सबका आज सुनाइत है। और बगले वाले गाँव मा वही नौटंकी दूधनाथ जब सुन पाइन कि बगले वाले गाँव मा है वही नौटंकी दूधनाथ जब सुन पाइन और सभे जात है तो हमहू चली जाई देखे, दूधनाथो अब की प्लान बनाइन। आर के दिन रही नौटंकी, दिन 15 रहा दूर और फला जगह है नौटंकी, जवार भरे मा होइगा खूब मशहूर। और दिन आइ गवा इतवार के, गाँव के पचासन जने नौटंकी देखे चल दिहिन, जेबे मा धइ के 10 रुपया जाइत है नाच देखे, दूधनाथ अपने बप्पा से कह दिहिन। अम्मा कहिन कि ठीक है भैया, सबके साथन तू जायो और लौट्यो तू सबके साथन, अकेले रात का तू ना आयो। बप्पा बोले, भैया दूधनाथ, 10-5 रुपया जेबे मा धइ लिहो, ठीक से देख्यो नाच, कोण हुरसंडई तनिको तू ना किहो। दूधनाथ कहिन, घबड़ाओ न बप्पा, सबके साथे हम जाइत है, रात भर जाड़े मा न रुकबे, घंटा भर मा देखे आइत है। अब मुँह अंधेर भवा जैसे गाँव के पचासन जने नाच देखे चल दिहिन। लिहिन सबे हाथे मइहाँ सोटा डंडा, रस्ता मा उजेर खत्ती टायर एक जलाइ लिहिन। अब खूब हुड़दंग होए रस्ता मइहाँ, कोई हियाँ के कोई हुआँ सुनाए रहै। बेरे बेर कल्लू मांग के फकीरे से चूना तमाकू पर तमाकू खाए रहै। और जब सब पहुँचे गाँव के गोइंड़े भोंपू का आवाज सुनाए लाग, जब सब पहुँचे ऊ गाँव के गोइंड़े भोंपू का आवाज सुनाए लाग, फरलांग भरे पर खूब उजेर दूरे से देखाए लाग। लल्लू कहिन, चलो पहिलेन आगेन जगह चकाए ल्यो, पता नाहीं कुछ बिछा होए न होए रस्ता मा, हियें से अकौरा मा पैरा उठाए ल्यो। अब पहुँच गए सबे हुआँ, आगेन जगह छकाए लिहिन, इट्ठिर से खूब साफ देखाई, लल्लू सबका समझाए दिहिन। और स्टेज के आगे बैठे दूधनाथ चकर बकर खूब ताकें, स्टेज के आगेन बैठे दूधनाथ चकर बकर खूब ताकें, खचाखच होइ गए मनई, खाएं तमाकू और गंधवावें। और बहुत जने सुलगाए बीड़ी सुट सुट पिए रहें, काहे नाय शुरू भवा नाच, खूब हल्ला गुल्ला किहे रहें। अब तड़तड़ तड़तड़ बजा निंगाड़ा और हारन सब बाजे लाग, जतने मनई सब घूमत रहे यहार वहार भाग भाग के आवे लाग। सबसे पहिले आवा जोकड़, बोला, पहिले घंटा भर नाच देखइबे और बहुत मजा आई तूका सबका, डाकू सुल्ताना के खेल लगइबे। अब कुछ देर भवा टिंट गिंट, फिर भवा नौटंकी नाच शुरू। जोकड़ बोला, तू लोग हो चेला, हम होई सबके गुरु। और होई गवा शुरू नाच, पतुरिये सज धज के आवे लागी, कुआरेन के तू बात छोड़ देउ, बुढ़वन के आग लगावे लागी। होई गवा शुरू नाच, पतुरिये सज धज के आवे लागी, लौंडन के तू बात छोड़ देउ, बुढ़वन के आग लगावे लागी। कोई देखावे नोट 1 के, कोई 5 के नोट देखावे, बुलावे सभे पतुरियन का अपने ठिर और फरमाइश अपन सभे बतावे। और एक से बढ़ के एक मनई फरमाइश अपन बताए रहें। एक जन से पैसा ले पतुरिया, दोसर जने हाथ उठाए रहें। और सबका देख देख के अब दूधनाथ तनिक जोसाने, तौले दूधनाथ के हाथ पकड़ लिहेस एक पतुरिया, दूधनाथ बहुत शरमाने। और जेबे से निकारिन 2 रुपया और ऊका दूधनाथ पकड़ाइन। और जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं, साथे वाले ई गाना के फरमाइश बताइन। और रुपया लइके ऊ हाथे मा दूधनाथ के गाल दबाए देहेस, कुछ समझ नाई पाइन दूधनाथ, ऊ इशारा से इनका समझाए देहेस। और पहली बार कोई छुइस रहा यह मेर दूधनाथ काँपि गे। अब पहली बार छुइस रहा कोई यह मेर दूधनाथ काँपि गे, कुछ तो मामला है जरूर, अगल बगल वाले भाँपि गे। जब जब आवे स्टेज पर ऊ पतुरिया, दूधनाथ ठिर कूद के आवे, कहूँ हियाँ कहूँ हुआँ दूधनाथ के खूब हाथ लगावे। अब बैठे बैठे दूधनाथ के देही सगरी झनझनाए लाग, घंटा भर के अंदर अंदर दिमागे में वही पतुरिया देखाए लाग। और उठे दूधनाथ कुछ और बहाने से गए, स्टेज के पीछे ताके लागे, घेरा रहा सब पर्दा से, खसकाए के पर्दा झाँके लागे। और ऊ बदलत रही कपड़ा, दूनो जन के नजर टकराई गए। जौले दूधनाथ कुछ समझें समझें, ऊ लपक के दूधनाथ ठिर आई गए। और ई सब देख के दूधनाथ होई गए बिल्कुल हक्का बक्का। ई सब देख के दूधनाथ बिल्कुल होई गए हक्का बक्का। सोचिन इठिर से भागी जुरते, न तो परी मार अब पक्का। तौले ऊ पकड़िस हाथ दूधनाथ के, बाबूजी का है आपके नाम? तौले ऊ लपक के पकड़िस हाथ दूधनाथ के और पूछिस, बाबूजी का है आपके नाम? और रहत हो कौने गाँव में, यहाँ करत हो तू कौन काम? पूछिस कि बियाह तोहार होइगा कि तू हो कुंवारे, तोहरे घस मर्द नाय देखा, दिल मा बस गए हो तू हमारे। अब थर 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 काँपें दूधनाथ, समझ नाई कुछ पावें, भूल गए हुए सब ताकें भटर भटर, कुछ नाई बतावें। ऊ कहिस कि तू घबराओ न बाबू साहेब, पूरा नाच देख के जायो, और हम रहित है कटी चौराहे पे यहाँ, काल मिले हुआँ तू आयो, काल मिले हुआँ तू आयो। उठाए लाए फट से एक पान दूधनाथ का पकड़ाइस, और काल शाम का करबे इंतजार तोहार, दूधनाथ का ऊ बताइस। अब लौट के आए दूधनाथ, नाच देखे में जू उनके नाय लागे, बैठे नाच हुआँ देखे, जू उनके उड़के कटी चौराहे पर भागे। अब जौन कुछ भवा रहा कोई साथी से नाय बताइन, सोच सोच रहे खूब गदगद हुए, सबसे पूरी बात छुपाइन। अब नाच कोड़ मा जू उनके लागे नाय, उठ उठ के हुए भागे, कतनी जल्दी चल दें सबे अस कौनो जुगाड़ लगावें। और खैर रात के 3 बजे दूधनाथ नाच देख के वापस आए, 2 रुपया खाली खर्च किहिन, 8 रुपया वह वापस लाए। और लेटे जब खटिया पइहाँ वही पतुरिया दिमागे मा घूमे, 4 बजे मिले के खुशी मा उससे दिल इनके खूब झूमे। और रात भर खूब जागे रहे तब्बो नींद उनके नाय परी, सोचे कैसे मिले उसे हम, कैसे जाई अब का करी। और सोचते सोचते दूधनाथ कइ दिहिन भोर। सोचते सोचत दूधनाथ कइ दिहिन अब भोर, बोले लागे मुर्गा गाँव के, बोले लाग मोर। उठे फट से दूधनाथ और पछलहरे लिहिन नहाए। मन मा सोचे, हे भगवान, कतनी जल्दी संझा होइ जाए। और धोती कुर्ता झाड़ के महकुआ तेल लगाए लिहिन। और धोती कुर्ता झाड़ के दूधनाथ महकुआ तेल लगाए लिहिन। और जाइत है एक व्यवहारी से मिले, बप्पा का अपने बताए दिहिन। अम्मा बोली, खाए पी लेओ तब घर से बाहर जाओ। बन ठन के भैया कहाँ चलेओ, अपने अम्मा से तो कुछ बताओ। मुस्कियाए के बोले दूधनाथ, अम्मा अब्बे लौटे आइत है, एक व्यवहारी से जाइत है मिले, हम तुसे कहाँ कुछ छिपाइत है। और दिन के 9 बजत बजत दूधनाथ साइकिल से चल दिहिन। गाँव के कोई भेंटाए न जाए, ए खातिर रास्ता बदल दिहिन। 10 कोस रहा पूरे कटी चौराहा, उल्टा हवा चलत रही। बड़ा सुंदर रहा ऊ रास्ता, बगले में टेढ़ी नदी बहत रही। और सुंदर सुंदर रास्ता पर दूधनाथ चले रहें। दिने में देखे हुए सपना, सपने में उसे मिले रहें। और चलत चलत जब थक गए हुए, एक पेड़े के नीचे साइकिल लगाए दिहिन आराम करे खातिर कुछ देर। अंगौछा हुए वही ठिर बिछाए दिहिन। और थोरिन देर लेटे रहें कि फिर उठ के हुए चलें। जोर जोर से भांजे साइकिल और रहें सपना में उसे मिले। अब पहुँच गए कटी चौराहा, सोचें कैसे हम ऊके पता लगाई, किसे पूछी ऊके बारे में, किसे का हम बताई। और शरमाए बहुत दूधनाथ, सोचें कोई रोक न ले, जान पहचान के कोई आदमी कहूँ हमका हियाँ देख न ले। अब पहुँच गए कटी चौराहे, दूधनाथ वही पतुरिया हेरे लागे। सजी धजी सब रहें खड़ी, चकर बकर हुए देखे लागे। तौले इनके वाली इनका दूरे से पहचान लिहिस। तौले इनके वाली इनका दूरे से पहचान लिहिस। भेज के लड़िका कइहाँ अपने ठिर इनका बुलवाए लिहिस। और पकड़ हाथ बैठाइस इनका, पकड़ हाथ बैठाइस इनका, खातिरदारी खूब किहिस। जल्दी फिर आयो हमरे ठिर, चलत चलत इनसे कहि दिहिस। और बहुत खुशी खुशी दूधनाथ रात 8 बजे तब वापस आए। बप्पा पूछिहें तो का बतइबे, सोच सोच रहें बहुत घबराए। अब जैसे पहुँचे ये घरे, बप्पा पूछिन, काहे अतनी रात का आयो? रात होइ जाई लौटे में यहाँ, काहे तू हमसे नाय बतायो? दूधनाथ कहिन कि का बताई बप्पा, साइकिल गए रही बिगड़, पहुँच जाइत हम दिने में यहाँ, उका बनवावे में गयन हम पिछड़। अब अठे दसे दिन दूधनाथ कटी चौराहा जाए लागे, फंस गए उके जाल में यहाँ, वही के बारे में बतुआए लागे। और शरमाए वाले दूधनाथ धीरे धीरे होइ गए बहुत बेशरम, इज्जत मान मर्यादा के रहि नाय गवा उनका कोनो भरम। धीरे धीरे राम सुहावन जब ई सब भैया सुन पाइन, तब गुस्सा उनके बहुत चढ़ा हुए, दूधनाथ का अपने ठिर बुलाइन और कहिन कि भैया दूधनाथ, ई तू कौन करम किहो? कहिन कि भैया दूधनाथ, ई तू कौन करम किहो? खानदान के इज्जत सब तू हमार लइ लिहो। सब गुटुर गुटुर सुन लिहिन दूधनाथ, तब मुँह अपन उहे खोलिन, चाहे जौन होइ जाई बप्पा, करबे वही से बिहाव। अपने बप्पा से उहे बोलिन और कहिन, जौ कहूँ रोकिहो हमका। दूधनाथ कहिन कि जौ कहूँ रोकिहो हमका तो हम सल्फास खाए लेब, और जौ ना होई हमार वासे बिहाव तो फांसी हम लगाए लेब। और भल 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 रोवे दूधनाथ। और भल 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 रोवे दूधनाथ, काटे खसी कस खड़े रहें। जौन न चाही कहे कइहाँ, वहू सब बप्पा सपने कहे रहें। और जब दूधनाथ के अम्मा ई सब मामला सुन पाइन, जब भैया दूधनाथ के अम्मा ई सब मामला सुन पाइन, बापो पूत दूनो जन का लइगी घर मा खूब समझाइन। और कहिन, जवान लौंडा पर ना तो हाथ उठायो और ना तो ईका कुछ कहो, और बाप हो, बड़े हो तो बड़े बन के तू रहो। लौंडा से कहिन, जाओ दूधनाथ, काम धाम करो, जौन कहियो वही करब, भैया जी मा तू खुश रहो। जब चले गए दूधनाथ, तब दूनो परानी सलाह किहिन, कौन मेर बचा जाई मुसीबत से। समझे खातिर मोटे महाराज ठिर चल दिहिन। और पहुँच गए मोटे महाराज ठिर, दूनो जने शीश नवाइन। पूछिन महाराज जब हाल चाल, तो उनसे पूरी बात बताइन। सुन के पूरी बात मोटे महाराज कहिन, हम मामले का हल करइबे, अब की आयो तो लड़िका का लायो साथे, तब हम ऊका बतइबे। अब लौट के आए, दुई जने रहे बहुत गुन्नान, कतनी बेइज्जती होई हमार जब ई बिरादरी पाई सब जान। और समझाए बुझाए के दूधनाथ का दुई परानी साथे लिहिन, बहुत बड़ी कई के उम्मीद मोटे महाराज ठिर चल दिहिन। और देखते कहिन मोटे महाराज, दूधनाथ बेटा आओ। देखते कहिन मोटे महाराज, दूधनाथ बेटा आओ, काहे गुन्नान हो है, कौन मामला हमसे तू बताओ। अब फिर लइ गए आड़े मा दूनो परानी का, चुप्पे उनसे बताइन, हम चाहे जौन कहिबे सब कहि दिहो। हाँ, दूनो जन का मोटे महाराज समझाइन। फिर बुलाए के दूधनाथ का दूनो जन के सामने कहिन, दूधनाथ के खुशी मा खुशी है तोहार। दूनो जन का समझाए दिहिन और कहिन कि जहाँ चाहत हैं दूधनाथ, बिहाव उनके हुआँ तू लोग कइ देव, इनहीं हैं तोरे घर के उजेर अंधेर, गुस्सा उतार के धइ देव। और मोटे महाराज कहिन, आज रुको सबे हियें और चलो सुबेरन हमें उका तू देखाए देव और बिहाव के बाद ऊ छोड़ दे सब नाच गाना, दूधनाथ उका तू समझाए देव। और खुश होइके बोले दूधनाथ, चलो सबेरे देखाए दी, उके अतना सुघर ना होई दुनिया मा कोई, चलो अम्मा तुहें देखाए दी। मुँह अंधेरन मोटे महाराज तीनों जन का कटी चौराहा पहुँचाए दिहिन। बजत रही सुबेरे के 6, दूधनाथ पल्ला उके खड़बड़ाए दिहिन। खड़बड़ाइन पल्ला जो तो उमा में से एक ठो 40 साल के मेहारू निकरी और काहे जगावे लागेउ सुबेरेन, इनके सबके ऊपर खूब बिफरी। देख के उका भौचक्का रहि गे दूधनाथ, पहिचान नाय पाइन, ये समझिन कोई दूसर होए, रूपा रूपा कहि के गोहराइन। और जब उके नजर परी दूधनाथ पर तब ऊ तनिक ठिठकी, आप कहाँ आइ गयो अतरी जून कहि के थोड़ा हिचकी। और करिया करिया ऊ रहै, मेकअप सब भइया उके झुरान रहै, करिया करिया ऊ रहै, मेकअप सब उके झुरान रहै। और खड़ी रहै ऊ पोकही छगड़ी घस, अदा अतरी जून उके सब हेरान रहै। और उका देखते बिना मेकअप के नशा दूधनाथ के सब उतरि गवा, उका देखते बिना मेकअप के नशा दूधनाथ के उतरि गवा। वह खड़े रहे भौचक्का, चेहरा के रंग बिगड़ गवा। वही पाँव लौटे दूधनाथ, पीछे मुड़ के नाय देखिन, छिर भर नाय रुके दूधनाथ, रूपा उनका बहुत रोकिन। घरे भाग के पहुँचे दूधनाथ, घर मा अपने लुकान रहैं, बहुत बुलाइन उनका बाहर, वह बहुत शरमान रहैं। दूधनाथ अपने नजर से आज अतना गिर गे, समझत हैं वह खुद का अपराधी, जीते जी वह मरि गे। और मोटे महाराज के पाँव पकड़ के बोले राम सुहावन दुई परानी, महाराज हमें जियाए लिहो, छिन भर मा बदल गा लड़िका हमार, इका तू कौन बूटी पियाए दिहो? महाराज कहिन हम कुछ नाय कीन, सब ऊपर वाले के है आशीर्वाद, उन्हीं सद्बुद्ध दीन है। दूधनाथ कहिया अबही तक रहे वह इके पीछे बर्बाद। और महाराज कहिन अब जाओ घरे मिठाई खाओ और खवाओ। महाराज कहिन राम सुहावन जाओ घरे अब मिठाई खाओ और खवाओ, और उका पलट के ई अब ना देखी, चाहे जहाँ इके तू बियाह रचाओ, उका पलट के अब ई ना देखी, चाहे जहाँ इके बियाह रचाओ, चाहे जहाँ इके बियाह रचाओ, चाहे जहाँ इके बियाह रचाओ। तो दोस्तों, ये कविता आपको कैसी लगी कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, और अगर अभी तक आपने जानिसार पोएट्री चैनल को नहीं सब्सक्राइब किया है तो आज ही सब्सक्राइब कर लें, क्योंकि इसी चैनल पे मिलती हैं आपको अवधी कविताएं। तो दोस्तों, अगली मुलाकात होगी किसी अगली कविता के साथ।